यार, कहाँ जाई यार, साला भूख लाग गया है यार। का सोचत है, हम सारे के जाई मानधाता में यार, कुछ खाए के चला आई। चली अबहीं देखी सारे, पहले तय यार थकावट लाग गया, तय बैठ जाई। कसम मेड़ाई, सुने तो लड़किया भा। हियाँ आओ, हियाँ आओ, हियाँ आओ। पार्टी देबा का? कैसे सुने हैं यार? क्यों सुने हैं? कैसे सुने हैं, कब? अरे क्यों सुने हैं यार? ये तेरी साला दिमाग हमारा ना खराब करे यार, शादी भई ना है सारे को। हमका का पता यार, क्यों सुने हैं? कैसे सुने बे? चला कुछ खवा लावा यार। शादी भई ना, का खवाए ले कौने खुशी में बे? चला रसगुल्ला खवा लावा यार, बजरिया से। रसगुल्ला के तेरा मुँह है तो है। चला यार, खवा लावा यार। का चला, चाहे जौन खवा ला यार। चला ठीक है भाई, चलते हैं भाई, चले तो कल आए चली। चला। का भाई यार? अरे यार, वो कोचिंग लाग गया यार, हुआँ। कोचिंग का हुआ बे? अरे यार। कोचिंग नहीं, चेकिंग होत है। अरे वह उतना पढ़ा लिखा ना है यार, वह कोचिंग लाग का करा जाए यार फिर? अरे यार, चला जाए पैदल गाड़ी लेके का यार? पैदल ले चला जाए। अरे यार, पैदल बता दी जाए, तेल ना है भाई यार। चला फिर ढकेला जाए और का। चला आवा पैदल ले चला जाए यार, बता दे तेल है कि ना, छोड़ देंगे सारी। बस। हाँ, और का बता, तेल ना आया, चेके न करिए, कागज हो गए। चला। चला। अरे साहब, का भा? काहे गाड़ी नहीं रोके? अरे साहब, वहाँ चेलवा जौन है, ई चौकीदारवा कहत है, "जा, जा, जा।" अच्छा, तो गाड़ी का लाइसेंस दिखाओ। गाड़ी का लाइसेंस साहब कहाँ होत है? गाड़ी के कागज होत है। हमका लाइसेंस चाहिए गाड़ी का। अरे साहब, गाड़ी के कागज होत, लाइसेंस हम कहाँ देब? अच्छा, ऐसे कर, आपन दिखाओ। आपन लाइसेंस है? हाँ। साहब, वही हमारा लाइसेंस तो ना है बाहर। साहब, लाइसेंस तो ना है बा, वही एक काम करें, ये गाड़ी कागज मंगा सकी थी, वो मोबाइल पे दिखा सकी थी। हमका गाड़ी के लाइसेंस चाहिए। गाड़ी के लाइसेंस साहब कहाँ मिल पाए? गाड़ी के लाइसेंस न मिल पाए, और जौन कहाँ दे दे। अच्छा, दिखा, चल। मोबाइल। मोबाइल दिखा जल्दी। मोबाइल साहब वही ना ली नहीं। अब का करबे? हमारा चेलवा हो सकल नहीं होए। कबे? हाँ। साहब को तनी लाइसेंस दिखा दे, हमारे जौन तोरम गंजी में गाड़ी लाइसेंस वो रहा। जौन लाइसेंस वो फोटो के तो गाड़ी में, तो मोबाइल में। मोबाइलिया घरे छोड़ गया यार। अरे यार, अब का करा जाए यार, गाड़ी यार पकड़ ले हैं, अब का करा जाए? कुछ यार बात कह ले यार, कौनो रिश्वत उश्वत ले ले यार, हो गया यार, तू बता यार। हाँ, तो साहब, ले ले यार, जाने। कुछ दे दे काम। Oh, no, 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 no. पकड़ ले यहाँ, वही में। नहीं, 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 इस वाला काम नहीं है। कुछ पैसा दे दी, काम नहीं। नहीं, नहीं, नहीं। साहब, जाना। नहीं, नहीं, रिश्वतखोर नहीं बन सके। का सब तो कुछ चाहिए? साहब, ये तो साहब का दे। दे दे फिर। कहा था कि रिश्वत दे दे यार, नहीं। हाँ, दे दे, दे दे। ले ले, नहीं। जौन कुछ हो, ले ले, समझ लेवा जाए, जाना। अच्छा, चला, ठीक है। ठीक, जा दे, चुप से यार, जी बाबा। मैं समझ ले, अपन भाई, चला। अब निकल रहा है यहाँ से सीधा। दोबारा नजर मत आना इधर। हवा यार, भाग, चल, जल्दी चला यार, निकल ले। चला, चला, भाग चला। नजर ना हो पावही।